भैया, कहूँ तुम ऐसी जगह हमारा रिश्ता लगाओ कि हमका दहेजे में मारुति मिले बस। मारुति? हाँ, दहेजे में मारुति चाहिए। तुम्हरी तो डिमांडे बढ़त जा रही है। अरे, यो बताओ, मारुति मिली कि नहीं दहेजे में हमका? तुम अपनी बहिन के यहाँ का दे रहे हो अभी, जौन बियाह करे इकलौती बहिन के यहाँ? का दे रहे हो दहेज में? अरे, उनका कुछ देहे हो, मोटरसाइकिल देहे रहना लेव। और तुमका चाहिए मारुति? मारुति चाहिए, अपने बाप का क्या लहन, 10 बीघा खेती है। सुरखाब के पर लागे हैं तुमरे जो तुमका मारुति दिवाए दी हैं। अरे। वो दे दी तुमका। तो का हमका हीना मालनी है, हीरोइन ना चाहिए, दुल्हन? कत्ता पढ़े हो तुम, ये बताओ? 8 पास हन। तो पढ़ी गयो फिर तुम। काहे, कम है? हाँ, और जमीन कत्ती है तुमरे? 10 बीघा, अकेले सिर्फ। तो 10 बीघा तरई में है, वह एको लाख रुपया बीघा जल्दी बिकी ना। बहुत बड़े हुआ, लागत बहुत बड़े चौधरी हैं कहूँ के रे। तो हमरे हिस्से पे क्या नहीं है यार? मिली कि नहीं मारुति? कहूँ है रिश्ता? अबे रिश्ता तो खैर देखा जाई। हमका दुलहिन कहूँ नीक ईक ना चाहे, कानी होय, बहरी होय, अंधरी होय, कम सुनत होय, ढपकत चलत होय, हम सब कइ लेब, लेकिन मारुति चाहे हमका। बहुत लालची आदमी हो, लीचड़ आदमी। मतलब दहेज खातिर अंधी, बहरी, लंगड़ी, लूली, बिटेवा जैसी हो वैसी चल जाए। हाँ, हाँ, सब चली। नाम तुम्हरा ऊंचा होइ जाए कि भैया लौंडे के दहेज में मारुति मिली। और का, गाँव भरे में है कोई मारुति मिली नहीं, लेकिन हम क्या सोचित हन कि हमका मारुति चाहे। अच्छा। मिली? अरे हम हन, हमरे रहते हुए तुमका मारुति देबै हम। मिली है? देबै। ठीक। लेकिन एक बात जान लो। का? हमका निशानी कोई चाहिए। निशानी का ये दे दिया 1 रुपया, इस चांदी के नोट या दे दिया बस। सोने केरी चेन चाहिए हमका। सोने केरी? हाँ। जेत्ते के ढोल नहीं, ओत्ते के मंजीरा, तो मूड़ से बढ़िया के बताओ थे। 4 लाख के मारुति मिली, 1.5 लाख के तुमका हम चेन लेके दे दे। 1.5 लाख के कहाँ बा? 30-40 हजार रुपया में होई जे सोने के चेन। 40 हजार में होई जे? हाँ। पहले पक्का कराओ हमार, तब ऐसे थोड़ो पहले तुमसे हाँ कइ ले। पहले हाँ करो। नहीं। मनवनिया हमान। और ना करियो, अगर वादा खिलाफी करियो, हाँ। हुसकाए देबे, होई ना देबे, और तुम रड़ुए रह जी हो। अभी 35 साल के होइन गए हो तुम, ओ होई जे तो तुम ये इतना बुढ़ाए जी हो। तो उधर से पहले पक्का तो कराओ कि पहले तुमका चैन हाँ कर लिया, बेहुदा नहीं हो जाए तो चैन तुमका लेके देख पड़ी हमका। हैं? अबे जब बियाह होई तब तो देख पड़ी। ठीक, बियाह होई तो तुमका चैन लेके दे दिया हम। ठीक है, एक पार्टी है। हाँ। थोड़ा दिमाग से हल्का है, वह बिटेवा जो है दिमाग थोड़ा हल्का है। अरे चली जाए, हमका मारुति चाहे बस। हम तो जानी रहे चल जाए, तुम साले मारुति खातिर मरी में बिटेवा तो बियाह कर लो। मारी नहीं, खेत उतना है नहीं, का खेत में काम करे बे, मारुति मिले, कल चले गए जाके। कल नहीं, कल हमरे पास एक काम देखो, ठीक है? हाँ। परसों देखो, परसों चला जाए, हम उनका फोन करके कल बताए दी, तैयारी तो कुछ करी है हुई। कह दो तैयारी करें, बढ़िया नाश्ता रखें, मेंटेनेंस हरुआ वाला। अरे तुम उनकी टेंशन ना करो, बड़ी पार्टी है। ठीक, ठीक, हम परसों तैयार होके मिलब आए। परसों करो, हमहू प्रेस व्रेस करावे खातिर कपड़ा डरवाए दी। हाँ। समझो, दाढ़ी वाढ़ी बढ़िया बढ़िया बनवाए ली फिर से। सब बनवा लो, ठीक, परसों मिलब। हैं? परसों मिलब। परसों हम तुम्हरे द्वारे आए जीबे, हाँ, गाड़ी वाड़ी कर लो कोई। गाड़ी भैया अब कई लो। को? तुम। हम करी, तुम करी हो मारुति कि हम करी? चल, चल, ठीक, मोटरसाइकिल से चली हो? मोटरसाइकिल से चलो यार, कम पैसा लागे। जैसे चलो, तुम वहाँ कंजूस आदमी हो। ठीक, ठीक भैया। हम तय करा देब, ठीक? ठीक। चलो तुम।